देखो चेला चपरगंजू, ई भीख ऊख मांगे से काम अब ना चले। हे गुरुजी टकलगंजू, तब का होए? अरे चेला चपरगंजे, ई भीख ऊख मांगे वाला धंधा ना बहुत मद्दा होइ गवा है। अब आज चलो ना कहूँ लंबा हाथ मारा जाए। अरे ऊ कैसे बाबा टकलगंजे? जैसे जैसे हम तुसे कहब ना, तू वैसे वैसे करो, फिर देखो कैसे आज हम सभै बढ़िया मालामाल हुआ जात है। ठीक है गुरुजी, तो ई बताओ का करे के परे? अरे ज्यादा कुछ नाहीं करे के है बच्चा, बस हम जैसे जैसे तुसे कहब ना, तू वैसे वैसे करत जायो। ठीक है गुरुजी, लेकिन ई बताओ गुरुजी कि कुछ हमहू कहाँ वहाँ से दान दक्षिणा मिले कि ना मिले? देखो चेला, अबहीं तू चेला हो ना तो चेले रहो, गुरु बने के ज्यादा कोशिश ना करो। देखो जब तक मनई काम सीखत है ना तब तक एको पैसा पावत नाहीं है, तो तू अबहीं काम सीखते हो, तो अबहीं चेलाइन करत हो तो चेले बना रहो। अरे लेकिन गुरुजी, कुछ खर्चा वर्चा मिले हमहू कहा कि नाही? अरे खाना कपड़ा तो पौते हो जब तक तू हमरे सथवा हो, तुहें और काउ चाही? अरे गुरुजी, गुटखा उटखा खाए का तनिका व्यवस्था हो जात हमार ना, तो बढ़िया रहत। अरे सरऊ चपरगंजऊ, पहले कुछ माल पानी हथवा में आवे देबो कि पहले से मार बवाल मचाए हो? अरे नाई नाई गुरुजी, आवे दो माल पानी तब्बे दिहो, हम यही लागे थोड़ा ना मांगित है। तो चेला चपरगंजू, बहुत बढ़िया गाँव ई देखाए पड़त है, संपन्न लागत है कि भरपूर है धन दौलत से, तो पहले यही गाँव में यहाँ शुरुआत करा जाए। ठीक है, चलो फिर गुरुजी, हम तैयार हयन। चलो एका अब कटोरा वटोरा बहाओ, एके जरूरत नाहीं है हमें सबका। ई बहुत नीक किहो गुरुजी, जौन कटोरवा फेंक दियो, नहीं तो कटोरवा ई देख के ना सब हमें सबका भिखारी समझ लियत। चलो फिर चेला चपरगंजे, आज देखो हमार कमाल, कस बढ़िया कमाल देखाइत है हम। अलख निरंजन, हर हर महादेव। अरे बच्चा, है केउ एह घरा मइहाँ? बहरे निकरो, बाबा है। अरे चेलवा सारे, तहूँ कुछ बोल रे। अरे गुरुजी, रह जाओ, रह जाओ, अब्बे बोलित है। अलख निरंजन। अरे बच्चा, केउ निकरो बहरवा, बाबा जी आए है। अरे चपरगंजू सरऊ, कुछ भजन वजन गइबो तब तो जान पे है कि बाबा जी आए है। अरे हाँ, हाँ, रह जाओ गुरुजी, गाइत है, गाइत है। माटी के ई बनल शरीरिया, हाँ, माटी के ई बनल शरीरिया, माटी मा मिल जाई हो भाई हो, केहू न कुछु लइके जाई, हाँ भाई हो, केहू न कुछु लइके जाई। अरे गाए रहो रे, गाए रहो, बंद ना किहो। हाँ माटी के ई बनल शरीरिया, हाँ माटी के ई बनल शरीरिया, माटी मा मिल जाई हे भाई, केहू न कुछु लइके जाई, हाँ भाई, कुछु न केहू लइके जाई। अरे बहिनी, लागत है कि बहुत पहुँचा बाबा है, बड़ी नीक भजन गावत है। बच्चा, अलख निरंजन। अरे बाबा, बड़ा नीक भजन सुनायो। अच्छा आओ बाबा, बैठो खटिया पे यहाँ। हाँ बाबा, कुछ दाना पानी कर लो तब जाओ। अरे मूर्ख औरत, हम सन्यासी हैं, किसी के घर का दाना पानी नहीं करते हैं। अरे मोरी मैया रे मैया। अच्छा तो रुक जाओ बाबा, एक कटोरिया पिसान ले आई थे और जाओ अपने कुटिया में यहाँ जब तो भोरी ओरी लगाए खाई लिहो। अरे चेला, इस मूर्ख औरत को कुछ समझाओ, लगता है कि इसको ज्ञान नहीं है कि मैं कितना बड़ा संत महात्मा हूँ। अरे मलकिन, ये बाबा भीख नाहीं लेते हैं, ये तो सबके भविष्य बतावत है, भविष्य कि केकरे भाग्य में काव लिखा है। अरे चेला चपरगंजू, अब चल यहाँ से। लगता है कि इस मूर्ख स्त्री को हमारे शक्ति के बारे में पता नहीं है। हम तो सबका भूत, भविष्य, वर्तमान सब बता देते हैं। अरे हम तो इस स्त्री को देख के बता सकते हैं कि इसके जीवन में कितना संकट है। ये औरत अपने पति से बहुत परेशान रहती है। अरे इससे पूछो चेला चपरगंजे कि बात सही है कि नहीं। अरे बाबा जी, एकदम बतिया तू सही कहो है। अरे बाबा जी, हम तहार गोड़ धरी थे, गोड़ धरी थे बाबा जी, तू जवन बतिया कहा तो ना, एकदम सच्चा है बाबा जी, एकदम फुरा है, एकदम फुरा है बाबा जी। अरे बच्चा, तुम्हारे ऊपर शनि का साढ़े साती चल रहा है। अरे ये का हुआ बाबा, ये का हुआ था? अरे बच्चा, तुम्हारे घर में पैसा बहुत आता है, लेकिन एक भी पैसा नहीं टिकता है घर में, सब इधर का उधर हो जाता है। हाँ, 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 हाँ बाबा, एकदम बतिया तू सही कहत है। अरे महाराज, हमरे चिंकिया के बप्पा दिन रात मेहनत करत है, लेकिन एको पैसा बचत नहीं है। देखो बच्चा, अगर तुम कहो तो तुम्हारे समस्या का समाधान मैं अभी कर देता हूँ। अरे बच्चा, ऐसा मंत्र मारेंगे, ऐसा मंत्र मारेंगे ना कि तुम्हारे घर की सब समस्या खत्म हो जाएगी। अरे बाबा, तहार बहुत बड़ी कृपा हुए अगर यही मेर हो जाए तो। अरे मलकिन, बाबा जी तो ऐसा मंत्र जानत है ना कि तोहरे घर में जितना गहना गुरिया धन दौलत होए ना, एक फूंक मरिहैं, बस सब डबल होइ जाए। तो मलकिन, तोहरे समस्या के समाधानो होइ जाए और तोहरे घर में जितना कुल धन दौलत होए ना, वहू दुगना होइ जाए। जहाँ बाबा जी के तोहरे कृपा भय ना, तहाँ तो माला माल होइ जाबो मलकिन। अरे बहिनी रे बहिनी, फुरा ऐसे होइ जाए? अरे बच्चा, तुमको विश्वास नहीं है तो जाओ अपने घर में और जितना गहना गुरिया है ना, सब बाहर लेके आओ और हम अभी डबल कर दे रहे हैं और तुम्हारा घर हम मंत्रों से बांध देंगे कि जितना तुम्हारे घर में रुपया पैसा आएगा ना, सब यहीं का यहीं धरा रह जाएगा। अरे बच्चा, एक भी पैसा नहीं खर्च होगा तुम्हारा। अरे बहिनी, तब तो हमार ठिकाई जाए, एकदम से मालामाल होइ जाबे। अरे मलकिन, अब देर ज्यादा ना लगाओ, काहे से बाबा केहू घरे इतना देर रुकते नाहीं। अरे जाने दो चेला चपरगंजे, इस मूर्ख औरत को हमारी शक्ति का अंदाजा नहीं है। लगता है इस मोटी औरत को हमारे बातों पर विश्वास नहीं है। अरे नाहीं, नाहीं बाबा जी, हमें विश्वास बाय, विश्वास बाय, 100% विश्वास बाय बाबा जी। अरे मलकिन, तो हियाँ खड़ी होके काव करत हो? जाओ, जितना गहना गुरिया धरे हो आपन, अपने बूढ़ा के, अपने बूढ़ा के बूढ़ा के, सब उठाए लाओ हियाँ बहरे, और बाबा जी मंतरवा मार दिए, जौने से मलकिन तहार कुल गहनवा डबल होइ जाए। यही खड़ा रहो महाराज जी, हम जाइत है, गहनवा लेके आइत है घरा में से। अरे बहिनी, तब तो हम मालामाल होइ जाबे। जब कुल गहनवा हमार डबल होइ जाए ना, तो हम तो पूरा गौवा में पहिर पहिर के घूमब। अरे बहिनी, देखाए देखाए के खूब जराइब सबका। अरे चेला चपरगंजे, लगता है कि काम बन गया। हाँ, हाँ गुरुजी, तीर निशानन पर यहाँ लाग बाय। ले लियो महाराज, ले आन गहनवा। अच्छा ठीक है बच्चा, ये गहना यहीं नीचे रख दो। लियो बाबा जी, धई दिहन। अच्छा बच्चा, अब तुम एक काम करो। हाँ तो बतावा जाए बाबा जी। अब बच्चा तुम जाओ अपने पूजा वाले कमरे में और अगरबत्ती जला के 1 घंटा तक बैठो। आँख बंद कइके बैठो मलकिन, आँख खुली ना रहे। और जब 1 घंटे बाद आओगी वापस ना, तब देखना तुम्हारा गहना डबल हो जाएगा। अरे नाही बाबा, हम ना जाबे। अब्बे हम कहूँ जाई भीतरी और तू हमार पूरा गहना लेके लंपट होइ जाओ। अरे मूर्ख स्त्री, तुम हमारे ऊपर आरोप लगाती है? हम अभी तुमको सराप दे देंगे, मूर्ख औरत। अरे नाहीं नाहीं गुरुजी, क्षमा कइ दीन जाए, क्षमा कइ दीन जाए। तोहरे शक्ति के बारे में है नाहीं जानती, अबहीं नादान हईन। अरे मलकिन, ये बहुत पहुँचा हुआ बाबा है, कहूँ तुहे सराप वराप दे देहे ना तो तू भस्मय होइ जाबो। रहने दे चेला चपरगंजे, ये औरत बहुत मूर्ख है, इसको हमारी बात समझ में नहीं आएगी। चलो चलते हैं दूसरे जगह हम लोग। अरे नाहीं बाबा जी, गलती होइ गई हमसे, गलती होइ गई, माफ कर दो बाबा जी। जाइत है हम, 1 घंटा अगरबत्ती जलाए के बैठब घर में। हाँ जाओ मलकिन जाओ, और तिनचा भर लीप पोत के तब बैठे हो। अरे जाओ बच्चा, निश्चिंत होके जाओ, जब वापस आओगी ना तो तुम्हारा गहना डबल हो जाएगा। बाबा जी की जय हो। जाइत है बाबा जी, और तनका आपन कृपा दिखायो। अरे चेला चपरगंजे, सारे उठाओ कुल गहनवा और गठरिया में जल्दी से भर और भाग यहीं से, निकर ले। अरे वाह गुरुजी, आज तुहे मान गए ना, अब तो भीख मांगे कहिया तो जरूरत है ना परे कटोरा लेके जौन मांगा जात रहा। अरे सारे, कुल गहनवा बहरे ना धर, अंदर धइले अंदर। चलो गुरुजी, अंदर होइ गवा। अब चल रे, जल्दी से भाग यहाँ से। अरे हे बच्चा चपरगंजे, यहो घरा हमें संपन्न दिखाए परत है, कहो तो चलो यहो एक हाथ मार दीन जाए। अरे नाई गुरुजी, हम तो कहित है कि यहीं से खसक लियो, न तो जो कहूँ गौवा वालन के पता चल गवा ना, तनिको भनक परा ना, तो यह जाने रहो कि हमें दू जन का मार के ना यहीं खोद के गाड़ देहैं। अरे चेला चपरगंजे, कौन में आपन सबके पोल खुले? अबे वो मूर्ख औरत तो 1 घंटा तक अपने घर में अगरबत्ती जलाए बैठी रहे। और 1 घंटा में तो हम सब अपन काम तमाम करके निकर लिया जाए। अरे वाह गुरुजी वाह, तब फिर चलो गुरुजी चलो। अलख निरंजन, बाहर निकलो बच्चा, सन्यासी बाबा आए हैं। अरे मलकिन बहरे निकरो, बहुत बड़ा बाबा जी आए हैं। अरे सारे भजनिया गाओ रे भजनिया। एक ही मांगिया के एक सेनुरवा, हाँ एक ही मांगिया के एक रे सेनुरवा, सजनवा अलगा अलगा बाय, हो सजनवा अलगा अलगा बाय। अरे बाहर निकलो बच्चा, देखो बाबा जी आए हैं। का हुआ, कब से माई गोहार लगाए हो? और क्या हुआ तू? और कहाँ से आयो है? कौन बाबी बाबा हुआ? अरे चेला चपरगंजे, ई बहुत दुष्ट औरत लागत ही। अरे गुरुजी, ई बहुत सातिर मेहरारू लागत ही, कोनो करिया दिमाग लगाओ तब ई अपने जाल में फंसे। का हुआ, दोनों जने आपस में खुसुर फुसुर करत है? अरे मलकिन रिसियाओ ना, बाबा जी यह कहत है कि महिला अंदर से बहुत शांत है, बहुत बढ़िया स्वभाव का है, लेकिन एके एक ठो पड़ोसिन हुए जौन एके बहुत जलन करत ही। अरे हाँ बहिनी, ई तो बतिया सही हुए। और मलकिन बाबा जी यहो कहत है कि वह स्त्री से तुम्हें बहुत परेशानी है। हाँ हाँ महाराज, एकदम सही कहे हो तू बतिया। अरे बच्चा, तो तुम टेंशन मत लो, तुम्हारी सारी समस्याओं का समाधान है हमारे पास। ऊ कैसे बाबा जी? सुनो बच्चा। हाँ हाँ सुनाओ बाबा जी। देखो बच्चा, तुम्हारी जो पड़ोसन है ना, तुमसे बहुत जलती हैं, तुम्हारी बहुत ईर्ष्या करती हैं। हाँ हाँ बाबा, एकदम सही कहो तू। तो तुम एक काम करो। हाँ हाँ बताओ बाबा, बताओ। तो तुम जाओ बच्चा, अपना गहना, अपनी सास का गहना, अपने सास के सास का गहना, सब लेकर यहाँ आ जाओ। गहना? गहना काहे लेके आई बाबा जी? अरे बच्चा, तो उसी गहना से तो तुम्हारी समस्या का समाधान होगा। अच्छा, ऊ कैसे? अरे बच्चा, तुम जाओ, अपना सारा गहना लेके आओ और हम ऐसा मंत्र मारेंगे ना, हम ऐसा मंत्र मारेंगे ना कि तुम्हारे जो पड़ोसन के पास गहना होगा ना, वो सब तुम्हारे पास आ जाएगा। और बच्चा, तुम्हारा गहना डबल नहीं, तिबल हो जाएगा। सही कहत हो बाबा जी, फुरै ऐसे होए? अरे देखो बच्चा, तुमको विश्वास नहीं है ना, तो हम जाते हैं यहाँ से। अरे, अरे बाबा जी, काहे रिसियात हो? तू खाली 2 मिनट हियाँ रुका और बजाई था, फट से कुल गहना लेके आइत है। जाओ, जाओ बच्चा, तुम्हारा कल्याण हो। अरे वाह गुरुजी वाह, आज मान गए तुहका। अरे चपरगंजऊ सारे, भजनिया गाओ, भजनिया। अरे अपना तो रहता है बस यही सपना, हाँ अपना तो रहता है बस यही सपना, राम राम जपना पराया माल अपना। हाँ, राम राम जपना पराया माल अपना। लियो, लियो बाबा जी, ले आएन कुल गहनवा। ठीक है, ठीक है बच्चा, सब गहना नीचे रख दो। लियो, धई दिहन बाबा। अब जाओ बच्चा, अपने कमरे में दरवाजा बंद करके, अगरबत्ती जलाकर, 1 घंटा बैठकर, आंख बंद करके भगवान का नाम लो। अरे मोर बहिनी रे बहिनी, हम जाई घर मा भगवान का नाव ली और ये सब कुल गहना लेके हमार लंपट होइ जाए। अरे बाबा, कहूँ हम जाई भितरिया और तू कुल गहनवा लेके हमार भाग ना जाओ। अरे मूर्ख स्त्री, तुम हमें जानती नहीं हो, हम तुमको अभी सराप दे देंगे और तुम यहीं की यहीं भस्म हो जाओगी। अरे मलकिन, काहे गुरुजी का रिसवावत हिउ? अरे मलकिन, ये बाबा तो सन्यासी है, इन्हें धन दौलत से तो कौनो मतलबे नाही है। ये तो सबके भला खातिर और जग कल्याण खातिर घूमत है, ये का करिहें धन दौलत? अरे रहने दे चेला चपरगंजे, ये औरत बहुत मूर्ख है, इसको हमारे शक्ति का अंदाजा नहीं है। अरे मोर बहिनी रे बहिनी, कहूँ घाटा ना होइ जाए। अरे नाई गुरुजी, गलती होइ गा, माफ कर देउ हम्मे। अच्छा ठीक है महाराज, हम जाइत है, कोठरी बंद करके अगरबत्ती जला के 1 घंटा तक पूजा करब भगवान का। हाँ हाँ, निश्चिंत होके जाओ, जब 1 घंटा बाद लौटोगी ना तो तुम्हारा गहना डबल तिबल हो जाएगा। जय हो चपरगंजू महाराज की। अरे सारे, जल्दी से उठाओ गहनवा, भाग यहाँ से। 1 घंटा होइ गए बहिनी, चली देखी हमार गहनवा तो ढेर के होइ गए होए। अरे माई हो, ई कुल गहनवा हमार कहाँ चला गए? अरे ई दोनों टकलहवे बाबा कहाँ चला गए? अरे मोरी मैया हो, हमार कुल गहनवा लूट के दोनों दहिजरक पुतवे भाग गए। अरे चटकीला बहिनी, दुइ ठो बाबा आए रहे हियाँ। काहे बड़की जिज्जी? अरे बहिनी, भगवती काटे हमार कुल गहनवा लूट के चला गए। अरे जाओ बड़की जिज्जी, तुहू कहिया लूट लइ गए हैया काटे। अरे काहे चटकीला बहिनी, तोहरो लइ गए का? अरे हाँ हमार बड़की जिज्जी, हमार कुल गहनवा लूट लइ गए दहिजरक पूते। अरे बड़की जिज्जी, हमरो लइ गए, हमरे बूढ़ो को लइ गए। अरे हमार बड़की जिज्जी, हमरे बूढ़ा के बूढ़ो को लइ गए। अरे काव कहे चटकीला बहिनी, कुल हमरो गहनवा उठा ले गए दहिजरक पूते। ओन्हन के खटिया निखरे, ओन्हन के सत्यानाश होइ जाए, चार मनई कांधे जाए, टिकठी रोपी जाए, भगवती गाड़े के सबियर ना हुए। भले लइ गए मोटकनो, भले लइ गए कुल, बहुत छरछरान रहत हिउ। अरे अम्मा, हमार जवन लइ गए तवन तो लइन गए, वही कुल तोहरो गहनवा धरा रहा अम्मा, तोहरो कुल लइ गए। अरे माई रे। अरे मोर माई रे माई, अरे बड़की जिज्जी बूढ़ा बेहोश होइ गइन। अरे बड़की जिज्जी हाली से चप्पलवा निखार के सुंघाओ बूढ़ा कहिया। अरे हाँ बड़की जिज्जी, हाँ निखारो चप्पलवा हाली से सुंघाओ बूढ़ा कहिया। No, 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 no.